पूरा कबाड़ गाजा बाटे, इन्हें फेंक दे। इन्हन पता नहीं कहाँ रहत हन, कुल मिला देखात नहीं हन। अरे बाप रे बाप। बेटा, अपने रिलेशन को इतना टाइम हुआ, चलो ना हम लोग शादी कर लेते हैं। हाँ बेबी, मैं भी तुमसे यही कहने वाली थी, इसलिए तो कॉल पे जानते हो ये सब बात करो अच्छा नहीं लगता, इसलिए मैं कही आज तुम्हें मैं बुलाती हूँ, मैं तुमसे सामने खुद ही कह दूँगी। हाँ, तो हम कल ही शादी कर लेंगे। हाँ बेबी, लेकिन अब जानते हो एक मेरी सिस्टर है शादी करने के लिए, बड़ी वही है, पहले उन्हीं का होगा। अरे तो उनके चक्कर में ऐसा थोड़ी हम ऐसे ही रह जाएंगे, हमको भी तो अपना ही देखना है ना। हाँ बेबी, ये तो देखना है। अभी देखो जो जौनपुर में तुम्हारे बर्थडे पार्टी था फ्रेंड का, तुम मुझे वहाँ पे लेके गए थे, तुम मुझे चट्ट से मार भी दिए थे। अरे तो गुस्से में मार दिया था ना, भले तुमको मैं गुस्से में गाली दे देता हूँ, लेकिन प्यार तो तुमसे बहुत करता हूँ ना, ये तो तुम जानती हो। हाँ वो सब तो मैं जानती हूँ, यही तो बात है बेबी, मैं भी तुमसे बहुत प्यार करती हूँ। हाँ, तो मैं भी तुमसे करता हूँ ना। मैं दुनिया में किसी पे भरोसा ना करूँ, मुझे भगवान पे भी भरोसा नहीं है, लेकिन मुझे तुम पे बहुत भरोसा है। मुझे भी। लेकिन एक बात बताओ, अगर मैं तुमसे शादी कर ली, मुझे कभी छोड़ोगे तो नहीं ना? नहीं, पागल हो क्या? हाँ, कभी मारोगे पीटोगे तो नहीं ना? नहीं बेटा। हाँ, बस मुझे ऐसा ही हस्बैंड चाहिए था, मतलब तुम एकदम परफेक्ट हो मेरे लिए। हाँ, भले मैं गुस्से में गाली दे देता हूँ, लेकिन प्यार बहुत करता हूँ तुमसे। हाँ, इसलिए तो मैंने तुम्हें चुना। चलो, एक पप्पी दे दो। देखो बेबी, बात बात में हमेशा तुम यही करते रहते हो, किस तो रोज ही लेते हो। आज कम से कम सीरियस हो जाओ, अपने शादी ब्याह के बारे में हम लोग सोच रहे हैं। जब पप्पी का नाम लेता हूँ, कांपने लगती हो तुम। अरे बाप रे बाप, ई त चंपवा के बिटियवा हवई है, छोटकी हव कि बड़की? छोटकी बिटियवा हवई, कने कने लवंडा के संगे बतियात हई है। हाँ, कहाँ नाई बा हई है, बड़की एतनी सीधी बा है, सादे सिंपल में रहत है, और छोटकी बौरान बा हई है। चलत हई चंपा से बताइब ने। नहीं, ऐसी कोई बात नहीं है, देखो सीरियसली थोड़ा होया जाता है ना। अच्छा। हाँ, चलो बेबी, चलते हैं ना, फिर मम्मी से एक बार अगर बात कर लो, नहीं मानी तो हम भाग जाएंगे। हाँ ठीक है, भाग के शादी कर लेंगे। रेडी हो ना? हाँ मैं रेडी हूँ, एकदम रेडी हूँ। बाद में पलटना मत। नहीं नहीं, क्यों मैं पलटी करूंगी बाद में, मुझे तो शादी तो तुमसे ही करना है ना। हाँ, तब ठीक है। चलो ठीक है। हला ला, दइयो अबलक लुक्की लेसे रहा, एतना घाम भरा है, केहू बहरे निकले तुरंतै जरि जाए। अउ अबहीं जब गेहूं फैलाइ देहे तुरंतै बादरी होइ गया। बतावल, इहउ रगड़ करे रहत है। हमरे रच के उ आटा नाई रहा, सोचे गेहूं झुराइ जाए, पिसाइ लेई, खाई ओई खोई जाए। एक त हमार बाटइ आदमी हमेशा रोटिये खाए, भात ओका लिलियात नाई। दू ठे बिटिये बाइन, उहो छोटकी हमार रोटिये खात है, बड़की के भातइ चाहे। अब रोटी कहाँ से आए, जब झुराए तब न पिसउबइ। हम सोचे रहे एतना चटक घाम बाटे, डाल देत ही, 2 घंटा में झुराए जाए, तहाँ छिनारी के बदरी होइए। चल अब का करब, एक त एतना घुन बिहिन कुल छितरान बा। का करत हऊ हो दीदी? का करब, बैठी हई। अच्छा, कहाँ बा है तोहार बिटियवा? बिटियवा हमार गई बाटे कॉलेज। कवन, छोटकी? हाँ, छोटकी है। अरे बाप रे बाप, गई बा है पढ़े कि पढ़ावे? कैसन पढ़ावे? हाँ, लवंडा के संगे बगीचा में बतियात आहै है, और हमें गुधुल्ली छाटत हऊ हमसे। कैसन बतियात आटे? हद में बोला सड़म्फा, ज्यादा जिन बोला कर। हमार बिटिया गई बाटे पढ़े, कैसन का तऊ बतियाता? तो गोर्राऊ तो जिना है, हमें नाते बोलत हई, आज के तहार बिटिया बेटवा करही, हमार नान नान है ना, बड़ी होई उन्नो करही तब नाई। अरे त काव करही? अरे उहे बात यही ने का चुम्मा मांगत रहा है, सुने नाई क्या कुल? के मांगत रहा? उहे मनइया जौन तोहार बिटिया पटियाए बा है। तोहे बोलत की लाज नाई लागत, बतावल जैसे हमार बिटिया वैसे तोहरो बिटिया। अब हमरे बिटिया के ऊपर तू लांछन लगावत हऊ, गई बाटे कॉलेज पढ़ाई, बड़की हमार घरई बाटे, केका तू देखू है? आन के गदेलन देख के कहत हऊ तोहार बिटिया रही। अच्छा, हम आन्हर है, हम चीन्हत उन्हत नाई है, भुलाई गई है हम सबके। भुलाए चला आए त पूछब ना। हाँ, पूछ लू जना, बताए तो है मुँह खोल के। बताए, हमरे बिटियन के बोला जिन करा तू, हमार बिटिया चाहे आवे चाहे जाए, चाहे भागे चाहे पराए, तू के हो तू बोले वाली? ठीक बा है ये, देखबो करब तबो आँख बंद कइके चली जाब। हाँ। तब जिन कहू बताऊ नाई केहू जनी। हाँ, ठीक बा, चली जाऊ। हाँ। अबे हम जियत हई, हम देख लेबई। हाँ, जा देखे। हाँ। उड़े तब पता चले। हमार गेहुआ जिन दह जा, उठे। हाँ, उठत आई है, त अच्छा त खियाई जाता है। बाप रे बाप, हमरे घरे आइ चढ़ हमहिन सुनाइ के चली गई। चलत ही अपने बिटिया से पूछी थे ना, वैसे सड़म्फवा देखे होए तबई बोला ताटई, भल भैंस झगड़ालू है, लेकिन झूठई नाई लुक्की लेसत कतऊ। एकरे बारे में एतना दिन रहि के एतना त जान ही। चलत ही पूछित है ना माई लोगन के, काउ सच है काउ झूठ। अइसन बात होए त बड़की के राखे रह, पहिले छोटकी के बिदा कइ देबै, ज्यादा जवानी उबाल मारत होए त। आजकल के बिटिहनिन के ना जल्दी बियाह कइ खेद दे तब नगद बाटइ। सरकारउ झूठइ 18 से 21 कइ देहेस, इहाँ सब 15 साल में बउराइ लागत हिन। चलत ही पूछब, अइसन कउनो बात होए, तुरंतइ चियारू अगुआ हन, बोलाइ के इनकर से बियाह कराउब, एक्कइ मंडपे में दुनौ जनी के खेद देबइ। अब बतावा ला, वहाँ जाए के डायरेक्ट अपने बिटिया से ई कुल बात कहि देई कि कहाँ तई रहे, केका लइको लियान रहे, केसी चुम्मा लेत रहे। जवान बिटिया हइन, कुछ ऊँच नीच कइ लेइहीं, कुछ ऊँच नीच होइ जाए, बदनामी हमरे सबे क होए। अउर सहिये बात है, अब बड़ी बड़ी होइ गई हैं, सियान होइ गई हैं, समय पे लड़कियन के बियाह कइ दे त ज्यादा उचित रहत है। हमहिन छिनारी के सोचत रहे कि अबे उन्हन लड़कियाँ हैं, लड़कियाँ हैं, लेकिन अब कहाँ लड़कियाँ लड़कियाँ रहि गए हैं। आजकल मोबाइल के जमाना बा, सब उड़त हैं, अब बोलबो उचित नाई या। चला जाए दब चियारू के बोलाइ के, बढ़िया अगुआ बाटे, कहि देब कउनो लड़किया बढ़िया देखइ, एक्कइ मंडपे में दुनौ जने के बियाह कइ देबइ संगइ। अब का करबइ, बड़की हमार एतनी शांत स्वभाव के बाटइ, कबहूँ के उंगरी नाय उठाएस। छोटकी के हर केहू कहि दे, धइयई पकड़े, धइवई पकड़े, छोटकई में ढेर बलबली मची रहत है। अब वहाँ बोल देब त उहइ उल्टा जवाब दइ देई, मोह निपुरि जाए। जब झगड़ा होए तब रान परोसी ताना मार देई, "ओ तोर बिटियवा उनका लइके, तोर बिटियवा उनका लइके।" ए बिटिया, अइ तनी इहाँ आवा। इहे समझाई, इहे तनी समझे। का भा मम्मी? बिटिया देखा, अब तू सबे सियान होत हू, कब बड़ी होइ गयू, हमें पता ही नाहीं चला। अभी सोचत ही तू सब बड़ी होत हू, तोहार सबके बियाह कइ देई। जैसन तोहें ठीक लागे मम्मी। ठीक इहे लागता। अब देखा तोहूँ होइ गयू 24-25 साल का, ओनहू 23 साल का होइ गइन। अब करबई देब तबई ठीक बा ना। हाँ, लड़किया उड़किया देख के अपन कइ देई। बिटिया तोहरे सबे के मने में केहू अगर होए त पहिले ही हमें बताई दे, बाद में ई न रहे कि हाँ एनसी ओनसी ओनसी। नाहीं अम्मी, तू जहाँ करवबू हम वहीं कइ लेबई। चला, ई त अच्छी बात बाटइ, बहुत सौभाग्यशाली है जौन अइसन बिटिये मिली हइन, जहाँ करवउबे तहाँ कइ लेहीं। आजकल जनतई हऊ सबके घरे का होत आटइ, अपरवल होइ जात हइन। अउर जानत हू बिटिया, एतना हमार इज्जत बा, मान सम्मान बा, हम नाहीं चाहती बर्बाद होई ना। अइसन कउनो कदम जिन उठावत जाऊ जेसे हमार नेकुरा कटइ। नाहीं मम्मी, हम खुदे देखत हई जुग जमाना एतना जरत, हम अइसन कउनो काम ना करब जेकरे वजह से तोहार सिर नीचा होइ जाए। तब जानत हू तोहार मामा बीजेपी के नेता हन, केतना उठक बैठक, वो बड़े बड़े लोग के संगे उठत बैठत हन, केतनी बड़ी बदनामी होए। है कि नाहीं? ननियौरे में तोहरे केतना चलत है, सबके केतनी बेइज्जती होइ जाए। अइसन कउनो काम जिन करू जेसे नकुरा कटाई। ठीक बाटे मम्मी। हाँ, कहाँ गई छोटकी? अबहीं आई नाहीं? आवत रहिन रस्तों में, देखे अबहीं। अच्छा, चला आवे द, हमनहू से बतियाई लेइत है ना। हाँ, ठीक बा। नहीं, तनी देखू, जाथिन कॉलेज वॉलेज, हम त कतौ जाइत ना, हमार पढ़ाई त कंप्लीट होइ गई बाटइ। हाँ, उ त ठीक है बिटिया, देखत हऊ रान परोसी, अबहीं तोहे का बताई, सड़म्फा आइ रहिन छते पे गेहूँ फैलावत रहे त कहत हइन, तहार छोटकी बिटियवा गई रही नरकटे मोलिया, चुम्मा मांगत रहा दके, हेई हाउ। अब बतावा बिटिया, महतारी है, ई कुल हमसे सुना जाता, बर्दाश्त होता? जेकर मोह न देखवइया, ओकर गांड देखे के पड़ता। का करबू, जैसे करिहें ओन। अब उनके उहइ चीज ना। समझावा ना। अब एसस मेहरारू आई आई सुनाइ चली जात हइन, कहत हइन, "इही पड़ोसे है, हमरो फरक पड़े।" उनकरे कौन बहुत इज्जत बाटइ। जाए दे, अब का बताई। ए बिट्टी, इहाँ आव। आइ त गइन। का मम्मी? देखत ही आवत हू कॉलेज से, घुसरी जात हू घरे में बैग रख के, आवत नाई हू कि यहीं आई? हाँ मम्मी, बहुत गर्मी लागत रहा, देखत हू केतना धूप होत बा। कहाँ रहे? कॉलेज गए रहे। अच्छा ठीक बा, कॉलेज गई रहू ना। चला तोहे सब बिना लड़किया देखत ही, तैयार होइ जा, जब तोहार सब एक बियाह करबई। कैसन लड़की? कैसन ए ए करत है? मम्मी, अभी जानत हू हम पढ़ब, अभी हम बियाह उहा नाई करब। काहे, मम्मी से ऊपर होइके जाबू का? जौन मम्मी कही ऊ करबू कि अपने मन का करबू? त जा कई ले जा, जात ही जहर खाइ के मर जाबई। तोहई सबे अपने मन का कइले। अब जौन महतारी कहे ऊ करबू कि दू दू ठे बिटिया हऊ सयान जवान, रान परोसी सब ताना मारत हन, केहू घरे आइ जाता। ऐसे तोहर परसों एक ठे दोस्त आए रहा नोटबुक लेके, सब कहे भतारई हन, जे आइ जात सबका सबके भतारई होइ जाता हन। हम केतना दिन सही सुनी बतावा? घरे की इज्जत बनी रहे तब उचित बा कि बिगड़ जाए, उजर जाए तब उचित बा? इज्जत सम्मान से ससुरे चली जाबू, उ काटे? तोहर महतारी है, तोहे बिना गलत ना सोचबई। हाँ। तो पसंद करे हो तो बताई देना मम्मी के। कैसे पसंद करे होही तो बताई देही? इनकर सबके पसंद चले अब, इनकर सबके मनपसंद से हम बियाह करबई। सब का कहे, पूरे रिश्तेदार में कबहू लव मैरिज भवा कि आजे लव मैरिज होए? कबहू न होए। मैरिज हमरे घरे में, ई कुल ना होए। देखा तू नामइ सुनतइ मान सब भड़क जात हउ, कहत हउ कतौ पसंद करे होवा, उ त हम तोर मन टोवे बिना पूछ लेहे। नहीं मम्मी, हमें कतौ ना पसंद बा केहू, जहाँ तू करोबू हम वहीं कइ लेबे। और चुपचाप जहाँ शादी करत ही कइ ले जा, और हम कुछ ना सुने चाहे, जात ही अगुआ बोलावइ। कतौ तू देखे ओखे हऊ का? नाही दीदी, कतौ नाही देखे हऊ है। सड़म्फो आइके बतावत रही मम्मी से, तू नरकटे में पता नहीं कौने लड़के से चुम्मा मांगत रहू। ऊ कब देख लेन हम चुम्मा मांगत रहे केसे? नाही दीदी, ऊ जनबे करत हू केतना हाँक फेंक के बतियात है ना। अगर होबो करे तो सपना देखब छोड़ दा, मम्मी करिहें और यहीं न तोहार शादी, अब आगे तोहार मर्जी। अरे बाप रे, हम तो लड़का पटाए है, अब कैसे काव करी? हम तो बियाह नहीं से करब, चाहे हमें भागन के पड़ जाए, हम भाग जाब ओनही के साथे। ऐसे थोड़ी न केहू से भी बियाह कर लेब, हम उनसे इतना प्यार करीत है। कब्बे फोन करे रहे, अगुआ कहत रहन, "आइ जाबे 10 बजे ला।" 11 बजे वाला बा, अबइ आएन नाय। हाँ, त अगुआ भड़ुआ के कामउ त दुनिया भरे के रहत है, 10 दुआर नाचत। का भौजाई? हाँ। अगुआ भड़ुआ कहत हौ? तोहई नाय कहत रहे, हाँ, बुढ़ऊ जवन नाई हन, है। त अगुआ त हमहू हई। ठीक है, तोहई थोड़ो कहे देवर, तोहार बात अलग बा, नौजवान है। हाँ, बुढ़ऊ, बिना अंगूठी ले केहू बियाह नाय करौतेन। त का बोलाए रहू, बतावा? अब देखा, अगुआ है, त तोहई अब लीपई पोतई बदे सौरियाहा करे बिना त बोलउबई ने। उ हम समझत हई, माने ई बतावा, बिटिया के बियाह करावे के हउ बेटवा का? हाँ, बिटिया ही हमरे दू ठइन जनतई है। तब तू टेंशन जिन ला रच्चो, हम ऐसन बियाह कराए देब ना कि दुनिया देखे ही। बस ऐसे ही बियाह करावा कि दुनिया देखे। हे सुना, तनी दूर के रिश्ता हेरा, जानत है अगल बगल के सब ठीक नाई हईन। अरे तू टेंशन जिन ला, जेके हम जहाँ कहि देब, उ वहाँ खड़ा रहे। जानत ह देवर, खोद खाद देही, इनकर बिटिया ऐसे, इनकर बिटिया ऐसे, नेकुरा कटे, बदनामी होए, बियाह फिया न होए। ऐसी बढ़िया दूर के रिश्ता देखा, जौने कौनो बवाल न होए। अउ बताया, लाज से बियाह करब, बहरे बहरे चल के, गाँव बारात न बोलाओ। तू हमें बताइ देना, तोहार बिटिया कैसन हौ? अरे देवर, मतलब सब ताना नाई मरतई गाँव देश में कि इनकर बिटिया उनसी बतियात, उनसी उड़ता। अच्छा। जलन, जलन। अच्छा। जैसे ढेर पढ़ाई लिखाई दे है बिटिया के, इन्हन कुछ कुल कराई नाई पावत हईन। हाँ, हाँ, हम सोची कैसन बा तोहार बिटिया। बिटियवन हमार ठीक हईन, एक मिली बीए करे बा, एक मिली एमए करे बा। कौने के बियाहवा करावे के हौ? छोटकी बड़की दुनो करावे के बा। चला ठीक बाटे, हम यही बिना त अगुआ बन गए हई। आज 5-6 साल से बियाह करावत है और जौन बियाह हम कराए देई, आज तक वैसन केहू कराए नाहीं पावत। दुल्हा रथे पे चढ़काए न, गाँव वाले आँख फाड़ के देखत हैं, चश्मा पोंछ पोंछ देखत हैं, सरवा इतना नगद दुल्हा कैसे आए गवा। ई त हमार काम बा। लवंडा लफाड़ी हबे के, आजकल के लड़कियन के का चाहता और आजकल के लड़किन के का चाहता, उ कुल देखते हुए हम बियाह कराई थे। तबही अमित के बियाहवा करा रहा, 3 दिन में तलाक होई गे। उ तलाक ना होई गे, ओकर कतौ चक्कर रहा, उ हम जान नाहीं पाए। ई बिना त कहत है, तू बताए दे तोहार बिटिया कैसन हौ ना। अच्छा। तो वह हिसाब के हेरब हम, कोनो बात ही न हो। और विवेक के कराई दी है, बाद में पता चला एक लड़किया के माई है। तो उनका जरूरी रहा ऐसन बियाह करावे, उनके माई बाप रहन नाहीं। अब देखा, केहू खाना पीना बनवे वाला उनके नाहीं रहा, बहिन के यहाँ अपने जाए आवे, वहीं हाँ, तो एक लड़किया के माँ, हमरे बेटियन के जिन एक लड़किया के बाप है। एक लड़किया के माई यही नाते बियाह के देहे कि दन्न से ओकर लड़कवा लड़किया बड़ा हो जाए तो पोए खियावे लागे। चला देवर, जवन भी होई, देश दुनिया के संगे जवन भी भा, हमें नगद का दामाद चाहे, पियत खात ना रहे, साफ सुथरा रहे, 4 रुपये कम कमाए चले, जौन हमरे बिटियन के खुश रखे। अरे पिए खाए ना तो झुरा जाए। अरे मतलब दारू न पिए, गांजा, हाँ, ई और ना। गुटखा न खाए, सुरती न खाए। अब आजकल के जनता ही हऊ, यहर वहर बाहन सारे आड़े कोने मार लेथन, केहू जान नाही तो जांच पड़ताल के ना, ऐसन हेरा कि एकदम पियत खात ना रहे। हाँ, पियत खात ना रहे, हम तो सोची खाना पीना ना पिए खाए कहत हऊ। अरे अगुआ, का तू निपोर 5 साल से बियाह करावत है? जब जनता ना इतना, पहले मने इहे कुल बात करत है ना। चला ठीक है, तो लड़की तोहार पढ़े लिखे मान ला, और लड़कवो पढ़े लिखे चाहे, कुछ करत धरत रहे, हम सोचत है ऐसन करवाई दे, हाँ, ना? हाँ। दुई पैसा अपने गोड़े पे कमात रहे, तब का? तो कतौ भी लिया के रह ले। उहे चीज ये कहे चाहत ही। उससे ही हेर देबै। हाँ। चला तब जाई हम। नाही खाई ले, बनाई दे जाई पूड़ी उड़ी। नाही, जैसे दू एक दुआरे और जाए के बाटे। हाँ, तो कहा? अब काने में डाल दे हऊ, तो जहाँ बैठब उठब वहाँ चर्चा करब। काने में डाल दे है, अगुआ हम ध्यान दिहे, अच्छा हेरे, नहीं तो गाड़ी में डाल देब। तो जैसे ढेर कमात रहे और गैर बिरादर रहे न चले। अरे का कहत है, चला जाए उठ के वहाँ बतउबै, गैर बिरादर रहे। ठीक हौ, जैसे हम सोचे। जे गैर बिरादर हेरे के होता तो तोहइन से बतियाइत। अगुआ भड़ुआ मर गया है ना और कुल गाँव में। जैसे हमके आस्टर मास्टर बियाह कई दे। अरे कुछ न चाहे हमें, मंगता फकीर भिखमंगा रहे, हमरे बिरादर में रहे, हमें जात बिरादर से ऊपर होए के नाई जाए बाटे। एके बाटे तब अगर मंगता फकीर वाली काम होई त उ थोड़ा मड़ई ओड़ई ओकरे हो गई, दिना भर मांगे जांचे जात है, कूड़ा कबाड़ा बटोर ले, सझवा भर में 300-400 कमाई ले। देखा, इतना नाई हमार दिन खराब बाटे। तब ठीक बाटे, हम समझ गए अब तोहे कैसन लड़का चाहे। ठीक बा, हम वैसे बियाह करा। चला जात ही। ठीक बा, जा। ठीक बाटे, आउब हम 4 दिन में फिर डोलत। हाँ, आया। हाँ, ठीक बाटे। गुड न्यूज ही लेके आया, अपन सुअर से मोह लेके जिन आया। नहीं, तोहे गुड़ लेके आउब हम। हाँ, कुकुरी गाँड़ से मच्छी तरान के लेके चला आई। काम ना होते तन्हे बोलाए ना होती नदी के गाड़ू के। अब बुढ़बवई बा, ठीक बा, आज तक जेतना बियाह कराए बा, टोई टाई के कराए बा, टिक्या त बा। आजकल त बियाह बहुत सोच समझ के करे के पड़त है छिनारी के। अब दू ठो बिटिया हइन हमरे, हम नाहीं चाहती टेंशन में रहें, खुशी खुशी रहें, नहीं कहीं माई लव मैरिज करत रहे, करई देहे होते। कोई दिख नहीं रहा है ना? अरे बाप रे, एक तो साला झाल झंझट में इससे बात भी करना पड़ता है। फट से उसे कॉल करती हूँ। एक तो ऐन टाइम पे ये कुत्ता फ़ोन ही नहीं रिसीव करता है। एक बार और ट्राई करती हूँ। Hello, hello. Hello. हाँ बेबी। हाँ। अरे बेबी, मुझे इतना बेचैनी हो रहा है ना, मेरा दिल एकदम धक धक कर रहा है। बेटा, तुम इतना घबराई हुई क्यों? क्या हुआ? अरे ये पूछो, क्या नहीं हुआ? क्या हुआ, बताओ। जानते हो, आज जब भी मैं कॉलेज से आई ना, तो मम्मी मुझे बुलाई। हम कहें कि किस लिए बुला रही है, मैं तो बहुत ज़्यादा डर गई थी। मम्मी मेरे लिए लड़का ढूंढ रही, मेरी शादी फिक्स कर रही है मम्मी। तो तुमने क्या कहा? मैं कहती भी क्या, तुम तो जानते हो ना बेटा, मैं तुमसे ही शादी करूँगी। हाँ, तो मैं भी तो तुमसे ही शादी करूँगा ना। हाँ, वो तो मुझे भी पता है, मैं तुम्हारे साथ ही शादी करूँगी। मैं तुम्हें लेके कितना पॉसेसिव हूँ, मैं तुम्हारे बिना रह भी नहीं सकती हूँ। देखो, अगर मेरी शादी तुमसे नहीं हुई ना, मैं मर जाऊँगी, मैं अपना जान तक दे दूँगी तुम्हारे लिए। नहीं, ऐसा कैसा मर जाओगी? हम अभी आ रहे हैं गाड़ी लेके ना, अभी चल देंगे हम तुम। हाँ बेबी, मैं भाग के शादी कर लूँगी, मुझे कुछ भी चलेगा। तुम मुझे नमक रोटी दोगे, मैं उसमें भी जी खा लूँगी। बस खाली मुझे तुम चाहिए और कोई नहीं चाहिए मुझे। हाँ, तो अभी हम आएँ? हाँ बेबी, पता है, मैं थोड़ा सा तैयारी वैयारी कर लूँ, गहना वहना रख लूँ और कुछ पैसा मैंने कलेक्ट किया उसे रख लूँ, तो आगे के लिए थोड़ा काम आएगा हम लोग को, रहने के लिए कुछ चाहिए ना। हाँ, सही कह रही हो। हाँ, तो ठीक है, मैं फट से सब तैयारी वैयारी कर लेती हूँ, ठीक है? हाँ, और गहना और पैसा लेना मत भूलना। हाँ, वो तो नहीं लेना भूलूँगी, वो तो चाहिए ही चाहिए, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है बेटा, ठीक है, रखो, ठीक है। जब मुझे शादी इसी से करना है, मैं अपने मम्मी पापा का क्यों देखूं? क्या वो मेरे बारे में एक बार भी सोच रहे हैं क्या कि मैं उससे इतना प्यार करती हूँ? मेरी शादी उसी से करवा दें, मैं उसके बिना थोड़ी ना रह सकती हूँ। अब माँ बाप का इज्जत जाए भाड़ में, मुझे उनके इज्जत से क्या लेना देना है? मुझे तो उसके साथ ही सुख है, उसके साथ ही चैन है, मैं उसके बिना कहीं नहीं रह सकती हूँ। भले से वो मुझे नमक रोटी खिलाएगा, लेकिन मुझे इतना ज़रूर उस पे भरोसा है कि वो मुझे कभी हर्ट नहीं करेगा, मुझे एकदम अच्छे से वो रखेगा, अपनी रानी बना के रखेगा मुझे। हाँ भैया, फोटोइया यही व्हाट्सएपवा भेज दिहे नंबरवा आ। दुनो लड़कियवा के नाम लिख के भेज द, कवन छोटकी कवन बड़की बताए द, दुनो जनी के देखाई देई। जानता भैया, आजकल का जुग जमाना केतना खराब बा, दुनो जने देखे ताके रही, ज्यादा अच्छा रहे ना। हमार मन त रहा बिना देखेन बियाह कराई देई, लेकिन कम से कम नाई उनकरे सबके मन के करावत ही त लड़किया के फोटोइया त देखाई देई। ठीक बा भैया, भेजा। ए बिट्टी, आई तनी यहाँ आवा। का भा मम्मी? ये लड़किया के फोटो आवत आटे, अगुआ से कहे है। ए बिट्टी, तहूँ आव यहाँ। का मम्मी? बैठा, काम बाटे, और का बा? कुछ काम होए तबई बोलावत हई, ऐसे त हम बोलाइत नाई। और संझा के था बिना खाना नाई खाऊ, रच के बोल देहे तोहसी खाना नाई खवान। मन नाई रहा। कैसन मन नाई रहा? एकरे चक्कर में खाना नाई खाता है। अरे आय तक। अरे गजब, देख बिट्टी, लड़किया कैसन बा? हाँ मम्मी, लड़कवा तो ठीक बा, अब तोहे जैसन ठीक लागई। राहुल नाम है। चले। ठीक बा ना? चला, बढ़िया बा। तोहइन त हमार बिटिया हऊ, हमरे पे गई हऊ एकदम। अब का तू हमरे बारे में गलत थोड़ी न सोचबू? नाही बिटिया, तोहई सब बिन जीव दई देब कि जहाँ भी देखब, ठोक बजाए के देखब। हे बिट्टी, तई देख, देख, हे निक बना। हाँ, ये देख, दाढ़ी ओढ़ी राखे बा, कितना नगद का लागत आटई। फोटो ये देख कहत ही। हमें फोटो वोटो नाई देखे के बा। कैसन नाई देखे के बा? हम एक ठो लड़का पटाई, हम वही से बियाह करब। का कहू? हमार एक ठो बॉयफ्रेंड बा, हम वही से बियाह करब, कहि दिए ना एक बार। का कहत हऊ, तोहे कुछ समझ में आवता? हाँ, हमें समझ में आवता, हम का कहत हई। बुच्ची भरे क हऊ, बात बड़ी बड़ी करत हऊ, खानदान से ऊपर जाए के करबू का? ये चार पुश्त चला आई, जब से हम बाटी देखत हई, आज तक लव मैरिज नाई होवे। तू चलबू लव मैरिज, अपने मन के बियाह करबू? हाँ। का रे कलमुही, काऊ हम मुँह देखउबे सबका गँवा रे? सब हमका कहीं कहाँ देखत हऊ, कहाँ बियाह करावत हऊ, का मुँह देखउबे? कह देब हम नाई देखी, हमार बिटिया देखे बाटे, अपने मन का होबे। इतना जान लिहू, बियाह तो तोहर ना होए। तो मम्मी मारे। हाँ, तो हमें जे पसंद रहे, हम वही से बियाह करब, समझू? देखी त काव कइ लेथू तू। कैसन देखे तू, का कइ लेथू? हम वही से बियाह करब, हमें उहे पसंद बा, समझू कि ना? सुन, देखत हऊ कितना अपने मन के भई हईन। जाए दे, जब वो दिना कुछ ना बोलू, सड़म्फा बतावत रहीन, त आज बोल के का करबू? तो वही दिना कुछ ना बोलू, जना हम जानत रहे, अपने बिटिया के तोपन डालत रहे ना, तोपी ढाकी रही, उ नगद बक चली उलेर दे, देश दुनिया जान जाई। मन बढ़ाए हो का होए? सब थूकी देही, हमहिन के कहीं ने। बिहान के बियाह गवन होई लागे, गन्हाई जइही, के बियाह करे बतावा, अपने मन के होई। और कैसे हमें जवाब दे के गए रे, निकर बाहर मा। देखा, देखा, कितनी अपने मन के भई बा, पलट के देखे तक नाई चली गई। देख लेना मम्मी, अगर लड़कियो सही हो तो करवाई दे। अब तो हम यही कहबू बिटिया, जानत हूँ न, तोहर मामा ओमा हमरे घरे पानी तक न पीही अइहीं ते। अब छोट बहिन आए, देखे ओके तरस लागत, देखत हऊ काल राती खाना ही नाई खाए सु। कई दिन न खाए, मर जाए दे खाए बिना, हमें बियाह नाई करे बा। देखा तो इतना जमाना जरत है, फांसी उसी लगा ले, भाग परान जाई तब। मर जाए तो मर जाए, हमें बियाह नाई करे बा त नाई करे बा। करब त अपने मन से अरेंज मैरिज होए। जान तू भैया हमार नेतन में उठत बैठत हन, बहिनी के हियाँ आइके पानी तक न पीही, मार भाई आइके चला जाए में नीक लागे का? कितना बुरा लागत आटई हमका, बस रउतई ना यही। जाए दे, अब जौन होई के रहा तौन होई गया, अब उनके चला समझावे। अउ हद होई गया बा, कुपुर कुपुर ही आज तक हमरे ऊपर से आवाज ना उठत रहा एकर, आज देखा कैसे ही बोले से। बोल के तो गईन है। कुल गलती एकरे उमरिया के बा, एकर गलती नाई बा। एका कौनो चीज के समझौबे त हम दुश्मन होइ जाबे। एकदम दिमाग खराब होत आटई हमार। जाए दे बिटिया, हम सोचत हई ना, अब एक्कई मंडपे में दुनो जने के जल्दी से जल्दी बियाह कई देई। जैसन तोहे ठीक लागे मम्मी। हाँ, आ झट मंगनी पट बियाह करबई। तू जा आराम करा, खाना पीना खा, और ओका तनी समझावा बिटिया, ओकर तनी ध्यान रखू ना। ठीक बाटे। ये समय ओकर दिमाग सही नाइन, हम जानत हई, जा। ठीक। हाँ, बाकी हम बतिया कौन सी कही थे, जल्दी से बियाह करावई। हाँ भैया, हेलो, कहत रहे ना। चलो फटाफट से सब कपड़े वगैरह रख लेती हूँ, कोई आ तो नहीं रहा है। एक तो मैं तो उससे किसी भी हाल में शादी करके ही रहूँगी। ओ शिट, गहना तो भूल ही गई, फटाफट से गहना भी रख ही लेती हूँ। कितना है? हाँ, इतने में तो काम हो जाएगा, इतना तो काफ़ी दिन चलेगा, इतना बहुत है अभी के लिए। कोई दिखत तो नाई ना? चली फट से निकल जाती हूँ। पूरा कबाड़ गाजा बाटे, इन्हें फेंक दे। इन्हन पता नहीं कहाँ रहत हन, कुल मिला देखात नहीं हन है। अरे बाप रे बाप, सिनवा इतना तेज धड़कता जैसे इंजन भवा बा साला। वैसे पहली बार कुछ गलत कदम उठावत हई, मम्मी जान जात तो हमार घटइये रेत देत। हाँ, अब देर न करी, न जनी के के भेटा जा, फट से निकल चली।